ई केकर ईंटा गिरा बा? हमरे जगहिया में केकर ईंटा उटा गिरा बा जी? अच्छा, अब समझ। ईंटा गिराए के हड़पे चाहत हन हमार जमीनिया काहे? आई देखा इनका ता। यह देखा रहा, हमार जितना जगह रहा, कुल हड़प ईंटा लाद दिन इनकर, हम कुल ईंटवे तोड़ डालब इनकर। हम एको ईंटा छोड़ो ना, कुल ईंटा हम खाई खाई के। आ देखा ला, हमरे जगह में कुल गिरा दिन, जैसे लागत है उनका रहा है कुल। ऐसा में तो अपन खरीद ले, 2-4 बीघा जमीन लाद दे इनके दुआर लिया लिया आ जाए। का बे चाची, केस कब्बे का कहा हौ? हे, केकर जगह ना हवा, ई तो हमार हउ ना। हाँ। ई केकर ईंटवा के लाद देबे? अरे, वो जो बगलिए दादी, उन्होंने ईंटा गिरवाए हैं। कैसे पूछे रही? हमें नहीं पता, रुको बोला दी। अरे, ऐसा में तो अपन खरीद ले 2-4 बीघा। हमरम का, हमार हड़पे चाहत हमसे जिन का, अब हम ना जानती। आवे तो उनका बूढ़ा का हम बताई थे, हम आज ओके हड़प के बैठी है, देख ले, या देखा जना, ये नहीं कि कुल खावा है, कुल कमाई हम ही देत ही जना, इनके घर में बनाई के कुल हमका। वाह भाई वाह। हे दादी। का भैया? हो जौन तोरे पड़ोसन के चाची रही ने, हाँ। पता ना केस जे ईंटा गिरवाए बा, ऐसे हो गया, वैसे हो गया, हाथ टूट गया, गोड़ टूट गया, कब्बे कुल कहत है। अरे मोर माई रे, ईंटवा हम गिरवाए त का ओका तकलीफ बा? उनका तकलीफ ना बा, उनकरे जमीनिया में गिराए है, वो तकलीफ बा। अरे तो हमका जमीनिया खात थोड़ा ना है ये। चलो देख ले। चलो, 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 सही है। कब्बे कहत है, तब गइन है बह के। चलो। चला देखी, ईंटवा गिरवा दे तो का उनके तकलीफ हो ये जाए? कहत रहे ईंटवा गिरवा दे। अरे, कहाँ गई भैया, देखात नाई बाटे हैं। हमें ना पता कहाँ गई। बोलावन का पूछ लेई है, देखात नाई कहीं कौनो रे। पता नाई आई कि नाई। ए, बोलावा, बहुत न, बहुत चबुआत रही न। अरे, बोला दी? हाँ, बोलावा। अच्छा, रुका तो अब्बे बोलावत है। जा बोला लिया। चाची हो, जौन हवा पड़ोसन के दादी रही ने, हाँ। आई है, चले बुलावत है तो बहुत गुस्सान है। का करे? का करे, जौन कहत रहू कब्बे के, तो वो चले बुलाए हैं। कहीं के बुला लिया आवत है। कुछ कहत रही का हमका? तो कहबे करी, कहत का हम ओकरे जमीन में गिराए हैं। आ तोहे देखाए ना, हमरे जमीन में धरे हैं इनको ना। अब उहीं चला, तब उहीं पता चले। हम बताई तो चला, पहले। हम आई तोहरे ओरी से। उनका बुढ़ाई एकदम बुढ़ाई रद्द कर दे बाइक हम। चला ता, कहाँ ही? ए, यहाँ है। हमार कहाँ? आ बैठी है। का बूढ़ा? तोरे आजकल लाडर बा है। का हुआ है? का ईंटवा हम गिरा तो आज जमीन खाई आवत है ये। का पता? आज का पता? गिरा तो कल घर बनवा लेबू हमरे घर जगह में। अच्छा, जैसे तू हड़प ले तू सबके। हम नाहीं हड़पे केहू के। कैसे तो कह दे तू। कैसे पूछ के गिराऊ है के बा तू? सुना एक बात कही, ज्यादा बोलू जी। काहे ना बोली? धइ के मुड़िया ना, एक काटी चौथा तोड़ दे गई तो हाँ, जन तू ना। हाँ, इहे तो चाहता ही है। हाँ, ईंटा गिरवा दे, तो उनका जमीन हम खाए ना आए इनका इधर। और के साथ गोड़वा काट लेबे, मुड़िया काट तो हाथ कौन कही गई है तो हाँ। इतनी हिम्मत हो रे। अरे झगड़ा जिन करत जा। चोरी करत है, अरे चोरी करत है। रुका बुलावत है। अब के का बोलाउबे? के का करे हमार? अरे भाई, ये देख, ये हमका धमकियात है, अरे बड़का बाबू बुला दी। वो का करी हमार? ये हमका धमकी देत है ना। अच्छा, ये बता भैया, ये हमरा जगह में धरे हम बोलब ना। अब बिना नापे पता तो ना चले। अरे नापा जोखा ना है भैया, ईंटवा गिरवा दे, तब दू दिन के बाद उठवा ले भाई अपन, इनका जमीन खाए ना। हाँ, तो सीधे से बोलते ना, उठवा ले, झगड़ा जिन करे। अच्छा, आके गरियावत बाटू हमके ये। गरियाउब ना, हम ना रहे, चली गई चार दिन कतो, तो तू लाद के धाई दू हमरे दुआरे मुहारे कुल। अच्छा, कतो चली जाओ। अरे तोरे शरम नाहीं लागत बाटे? बुद्धि नाहीं न पैसा कैसे? नाहीं न पूछे, पूछे, बुद्धि हमरे नाहीं न, हमरे जगह में चढ़ के धाई दू, बुद्धि हमरे नाहीं न, चलियो बतावे हमका। हे देखा, आ ज्यादा बोलबू ना, तो गोड़वा से कुल काट लेबे। अरे, केकर मुँह हाथ काटे हो? का बतिया, तू सब मार झगड़ा कहीं जावत है? अरे भैया, तोहे का बताई हम, ट्रैक्टरवा हमरे दुआरा नाहीं पहुँचा, धस गया ओकर पहियवे। हमके भैया इसे गिरा दे। अरे गिरवा दू, ठीक बा, पूछे रहे। ये भैया यहाँ से खूब गरियावत है, भैया हमसे पूछे, हमरे जगह में रखी हैं, ई नाहीं पूछ पाए, तोहे कवन दुकान है, गरियावे का जाऊ तो, हाँ। भैया, हाँ, ई तो बात सही कहो। बोलब ना हम। ड्राइवरवा अरे, पेड़वा के लगा ना, बचा, बचा, बचा। एक कहत हन हमरे जमीन में बा, चाची कहत हन हमरे जमीन में बा। अरे, तू का झगड़ा लगावत है? जमीन ना है भाई, जमीन समझ नहीं खाऊ। हमार जमीन नहीं है। जमीनिया नहीं खा। अरे हमार ट्रैक्टर में दुआरा नाई गत तब हम गिरवाई दिए। हे बूढ़ा, पूछ ले चाहत रहा तुम्हें। तू बहिनी में रखा था, ये रखा है, तो बात खत्म। झूठे इतना बड़ा झगड़ा हो हम चली गए, हमें गरियावत हऊ तू। हथवा काट ले, गोड़वा काट ले भाई। अरे वो लाई तो है ये बात। अरे भाई, ऐसे दूसरे जमीन गिराओ, तू पे बोलता हो। अरे बोली ना, खाए ना होत है जमीन। ए भैया, आया मैं तो लिया गया। ए बुढ़ाई गए, इनके सठियाई गए। हमसे का मतलब बाटे? दुनिया भर जितनी माइन सब हम ठेका रही है। अरे जा, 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 हमें तो भैया, ये फैसला करावे तो फैसला नाई काट है। नवरातन चलत बा, काटे शांति से रह जाए। अब आना तो 112 नंबर लगाई दे भाई, और आए पुलिस ने ले 2000, 4000, समझ में आ जाए तोर। नहीं, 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 फोन नहीं लगावा। जैसे तू ऐसे, इनसे बर्दाश्त ना हो बाटे, गिर बाटे, इनके जौन हो, पेड़वे नुकसान हो जाता। नहीं भैया, फोन आए मने का तू बनत कौन चीज का बनाई दे, जलन हो लागत का तुम्हें सबके? ए, देखत नाहीं है बेटवा, अब जा दे, जब इतना बतावत है, हटा जब चली। जा, ऐसे करा, तू जा, जा। आराम, आराम हट जाए। एक ना है, दो एक दिन में तू हटाई दो। अरे भैया, हम इसका आज हटवा हाँ, हटवाई दे। ये खाली कह दे, उस दिन का तू हटवा ना, आई दरअसल तोहरा गलती तो पूछ लेते हैं। अरे भैया, जब ट्रैक्टर हमार आज फंस गया, तब कहाँ हम समझत है। चला भाई, जानबूझ चला, तोहसे पूछ ले, चला छोट हो गए, चला, अब ना होई। अरे, तो हमें गरियावत हैं, धमकी देत हैं, गुस्सा में लागे हमरे। गरिया रहे का? अरे, हम ना गरिए भैया, ये खुदे गए, एन बच्ची आई के कहा दे, दादी, ए भैया, अब तो सही सही बताओ, हम काव कह रहे, हम खाली ये कह रहे, हमारे जमीन हड़पे चाहते इतने कह रहे हैं। हाँ। अबे काटे गोड़ो मुड़ो कुल काट ले, गलती के कर बा? ई तो लड़को झूठ बोल देता है यार। अरे, हमें का पता? अरे, चल, जा, लड़के, जा, लड़के बात ना, जा। जा तू जा अपन काम कर। भैया जात होई है। पता नहीं जवन जवन मनई हैं कुछ समझे ना होतई। अरे मनई कहा थे मिलजुल कतौ जगह ना गिराए दिहन। इनकरे के मान ना पे हम करे के हम गिरिए तो काल तोरे कौन जरूरत पड़े? के समझावई? अब जा, जा। दोबारा अगर हो, वहाँ फोन ने बताया, हम बुला ले पुलिस, सब समझ में आ जाए।